अरे मोर मइया हो, हई देख रे ललकी, अरे या ललकी, हई देख केतना कटहर फरा बाय। बाप रे बाप, एतना कटहर, एतना कटहर तो हम कहूँ देखबे न करेन, एक पेड़ में एतना कटहर फरा है। बाप रे बाप, ई तो एकदम पूरा लसा है ई पेड़वा में, कटहरे कटहर देखात बाय। का भा ए बड़की जिज्जी, का भा? अरे ललकी, देखत नाई ही केतना कटहर फरा बाय। अरे एतना कटहर तो हम कब्बो देखबे न करेन, एतना कटहर। अब आज लाव तूर के लइके चला जाए, सब्जी उब्जी बनी, एक ठो दू ठो पकसाए उकसाए दिया जाई तो कोवा खाए के मिली। बड़ा बढ़िया है कटहरवा, एतना फरा बाय, एक ठो दू ठो चोराए लेबू तो केहू जानियो नाई पाई। हाँ बड़की जिज्जी, ठीक है कहत हियो, कटहरवा तो बहुत फरा बाय, केकर कटहर हुए, लेकिन एतना कटहर फरा बाय, एतना कटहर, बाप रे बाप, ई तो कटहरवे बेच बेच के राजा होइ जाई, केकर कटहर हुए बड़की जिज्जी। ई हम्मे लागत है ललका बहिनी कि दखिनहिए पेड़ हुए, लागत है वकर अदमिया ई कहूँ बहरे से लइके आ है, पेड़ लगाए रहा और बड़ा है, बढ़िया बढ़िया कटहर फरा बाय। अरे छोटो छोट बाय, बड़ो बड़ो बाय, लेकिन ये अबहीं कच्चे देखात बा का ललका, तनी देखो तो। ठीक कहियो बड़की जिज्जी, दखिनहा के लागत है पेड़ हुए, और ओकर अदमिया लागत है विदेश से लइके आ रहे का। बहुत ये पे कटहर फरा बाय, और गाँव में कटहर के पेड़ लाग बा, ओमें तो अबकी फरले नाई है, ये में तो बहुत कटहर फरा है बड़की जिज्जी। और लागत है कहूँ से उ लइके आ रहा लगाए बा, बड़ा बढ़िया पेड़ बा जिज्जी। लेकिन बड़की जिज्जी, एमे तो हरियरे हरियर अबहीं देखात बा, पाकल तो एक्को नाई देखात बा। अभागो बहिनी, पाकल हुए चाहे हरियर हुए, वसे का है? अरे तूर लियो दुई चार ठू और लइके चलो और सब्जी बन जाई, नाई तो धई के पकसाए उठी, पाक जाई तब खावा जाई। तुहूँ बाटियो। लेकिन बड़की जिज्जी, एक बात हमरे समझ में नाई आवत बाय कि गउँवा में और पेड़ देखेन है, ओमे तो अबहीं लेढ़ा छोटे छोट कटहरवा बाय, आ एकर कवन पेड़ हुए बड़की जिज्जी कि बहुत बड़ा बड़ा एकर कटहर होई गए बाय। ई लागत है बड़की जिज्जी हाईब्रिड वाला हुए और बहुत जल्दी होई जाला, तबे तो ई लाइके लगाए बा कि जल्दी जल्दी जब बजरिया में कटहरवे नाई आई तब हम 140 रुपया, 150 रुपया किलो बेचब। अब बड़ा बढ़िया बढ़िया कटहर एमे तो फरा बाय, लेकिन ई लागत है, यहू पूछे के परी, दखिनहिया के अदमिये लइके आए होई। दखिनहिया के तो एतना भसवट नाई बा कि कटहर के पेड़ लगाई। ओकर अदमिये कहूँ से बड़की जिज्जी लइके आए बा। आ चलो तूर लियो, कटहर लइके चलो घरे, बनी खाए के बढ़िया से सब्जी, और ओकरे बाद में पकसाए उठी खाए के रही। छोड़ो, चाहे दखिनहा को चाहे जेकर हुए, तूरो बड़की जिज्जी, तू ही चढ़ाओ, तू चढ़ाओ ऊपर से तूर तूर गिराओ, हम पकड़ पकड़ यहाँ बटोरित बाटी नीचे, तब लइके चला जाए। या ललका बहिनी, है तो काम नीक नाई करियो। मने हम एतना देह हमार भारू बा, अब हम चढ़ब अब्बे तो कहूँ गिर उर परब, हाथ गोड़ कुल टूटी जाई और हॉस्पिटलो जाए के परी तो गाँव भर में पूरा हल्ला होइ जाए कि बड़की जिज्जी गए रही कटहर चोरावे। अब तू ही हल्लुक बाटियो, तनी तू ही चढ़तियो, एक ठू दू ठू तुरतियो तो लइके चला जात। अब हम्मे तू कहत हियो चढ़े के, पता लागे अब कहूँ पेड़ टूट जाए, डार टूट जाए, हमहूँ गिरी, कटहर तो गिरबे करी, हमहूँ कटहर के नाई छितराई जाबे, तब का होई? लेकिन बड़की जिज्जी, हम तो पेड़ पे चढ़े नाई पाई, कैसे चढ़ब? अब तू तो बचपने में लखनी के लखना बहुत खेले होबू पेड़े पे, तो तुहे पेड़ वेड़ पे चढ़े जाना से, हम तो कहूँ चढ़बे नाई करन कहियो पेड़े ओड़े पे, तो हम कैसे चढ़ब, कैसे तूरब? अरे तू चढ़े के तो कोशिश करो, पिछवा से हम धक्का लगाई देबे, और का होई? चढ़ो तूरो लइके चली दू दू चार चार ठू। आ लखनी के लखना हमहू नाई खेले बाटी, ना हमहू बचपने में पेड़े वेड़े पे चढ़ी हई। आ पेड़े वेड़े पे चढ़े तो हमहू नाई जानित, लेकिन अब काव कही, कटहरवा तो बड़ा नीक नीक बा, बिना लइ जाए मन नाई मानत बा। अब कैसो चढ़ो ललका बहिनी, चढ़ के तूरो लइके चला जाए। अच्छा जिज्जी, हम चलित बाटी चढ़े, और आज तो हम मसाला वसाला कुल बनाए के आए बाटी, सोचे रहन कि कटहरवा लइके आइब और लइके चलब तो अचार अचार छोड़ देबे, मसाला वसाला बढ़िया से बनाए के चटकार बनाए खाब, अचरवा बड़ा नीक लागत है बड़की जिज्जी। और अचरवा बनी, अब बकरा फेल है कटहरे का आगे, अगर बढ़िया सब्जी बन जाए गरम मसाला वसाला छोड़ के, बड़ा नीक लागत है बड़की जिज्जी। अच्छा चलित है, हम चढ़ित बाटी, तू निचवा, हम तनी भर पिछवा धक्का दे दियो और निचवा तू बटोरे रहियो। हाँ ललका बहिनी, अच्छा याद देवाई तू हम्मे। अरे हमहू सोचत रहन कटहरवा क अचरवा बनावे के, मसाला साला आज हमहू झिनकू के बाऊ से मंगाइब, ओकरे बाद में तू चलो तूरो, चलो आज संझक ले चलो अचरवे बनावा जाए, सब्जी बढ़िया बन जाए खाए के, ओकरे में मस्त रहा जाए, बहुत बढ़िया सब्जी चटकार। अरे ओकरे संघरिया तो ललका, ओकरे संघरिया रोटिया और नीक लागत बाय। अरे ललका, रहइ दियो, अब एक एक ठो होई के, अब केतना लइके चलबू, कैसे लइ जा पैबू? अब केउ हइयो नाई बाय, अब उतरि आओ अब। एक ठू तोहार, एक ठू हमार तूर लिहे ही, बहुत होई गए। आओ उतरो जल्दी और लइके नौ दू ग्यारह होई जाओ, नाई कहूँ दखिनहिया आइ गए तो मारी इज्जत पानी कुल कचड़ा कइ दिए, जान लियो। पुतरौल भतरौल कइ के मारी एक करम नाई छोड़ी। हाँ बड़की जिज्जी, ठीक कहत हियो, एक ठू होई गए है, नौ दू ग्यारह होई जा जल्दी, नाई तो कहूँ आई तो सही में बेइज्जत कर डारी। का हो दखिनहा, बड़ा गुस्सा में बाटू, लागत है बुढ़िया बुढ़वा झगड़ा उगड़ा कइके आए हो का बगिया में? अरे तुहें तो चली जाए के चाही नैहरे, बूढ़ा बूढ़ी जब झगड़ा करत हिन तो नैहरे चली जाए के चाही, तू आए हो बगिया में घूमे। भतार काटो लोग हमार कटहरो चोराई ही, ओकरे बाद में कहत ही बूढ़ा बूढ़ी झगड़ा कइके आए। अरे हमार बूढ़ा बूढ़ी हुआँ तो झगड़ा करबे करब, और तोने हमें नैहरे भेजत ही, कहत ही बगिया में का करे आयो? मने हमार चोरा चोरा कटहरो लइके जात ही, और कहत ही बगिया में का करे आयो हो, और हमें भेजत ही नैहरे। चोट्टिन कहूँ के मारे ही तोहरे लोग, मारे हमार नास कइके धइ दिए हो, कटहर और मुरई मरचा कौनो चीज छोड़त नाई हो तोहरे लोग। चोट्टिनियो मारे ही, उपद्रव मचा डारे ही, जहाँ देखो तहाँ चोरकट्टी चोरी के बल पे जियत ही। तनन के आटा टोटत नाई है कार्य, लागत है चोरिए बेईमानी कइके तनन खाए चाहत हो, हमें तोने नैहरे भेजत हो। अरे मोर मैया हो, हो देखो एक कटहर चोराई लिही, मटका भैंसिया ओई पता सुटकहिया, और तोने हमें नैहरे भेजत ही, कहत ही लाल पियर ना हो, लाल पियर ना होई तो का होई, इनके लोग के आरती उतारी हम, मटका भैंसिया के चोरी बल पे जियत ही, हमें गंदे जिए नाई दिए का दादा। अरे दखिनहा, तोहरे कहिया से बाग बगीचा होई गए? हमें कहियो बतायु नाई कि तोहरे कटहर के पेड़ बा। हमें का मालूम रहा कि तोहार पेड़ हुए। कहियो बतइबो नाई करियो कि हमरे बाग बगीचा बाय। बतावे के रहा ना तुहें। काहे, काहे बताई दी कि बाग बगीचा हमरे हुए? तोहे चरकटिया तोहरे लोग के चोरावे खातिर बताई दी? सूंघे सूंघे चली तो आयु, और बताई दिए हुए तो हमार तो पेड़वे साफ रहा। दादा ये दादा, तो ये चोट्टिन होई गए, मटकी भैंसी, ओई पता सुटकहिया तो, और चोरी बल पे जियत बा। ना देखो ललको के भतार काटो के, या कटहर तूर के मुड़े धरे ही, जान पाछा नहीं के भतार आग लगाए रही, कटहरवा तूरे आई, चल दी नहीं तूरे कत्ती। रुको, आज ललका तोहरे भतारे लगे फोन लगाई थी कि मटकी संगरी रह रह के चोट्टिन होई गई एकदम, खेत खरिहान और सब्जी फब्जी कुछ छोड़त नाई ही, आज तोहार मेहमानी बनी। आज रुको, हम तोहरे भतारे लगे फोन लगाई थी। दादा सा दादा, ओ इस मटकी संगरी रह के इहो चोट्टिन होई जात बा, एकदम नंबर 1 के चोट्टिन होई गई। अरे दखिनहा बहिनी, तू हमरे मनसेधू लगे फोन ना लगाए, ना हमरे बूढ़ा बूढ़ी बतायो, नाहीं तो हमरे मनसेधू फोन के कहिए तोका कौन कमी रखे रहे ना, तो गए रहे चोराई के कटहर तूरे, तो कौन चीज के कमी करे रहे? अरे खाए के रहा तो बाजार से मंगा खाए लेते। अरे हम तोहार कटहरवा दे दी बाटी, लेकिन तू फोन हमरे बूढ़ी बूढ़ी लगे ना करे, ओकरा ना हमरे मनसेधू से कहे दादा, हम आपके जो हम नाहीं आए, आज के बाद नाहीं जान रहे तोहार पेड़ हुए, नाहीं तो हम नाहीं आए। अरे दखिनहा तोहार गोड़ धरी थई, तू फोन वोन ना करियो। तुहे अलगे से बोले के परी मटको भैंसियो गदहियो दलिद्दरिनियो। हाँ, तुहे अलगे से बोले के परी। तू ना रख के जाए पावत हो मटकी भैंसियो गदहियो, भतार काटो। हे भतार काटो, गरियाई भर ना। तोहरे भर बगैचा नाई है, बगैचा में बहुत पेड़ है, दूसरे पेड़े पर के कटहर हुए। हम रखब अखब नाई कटहरवा, हमार बड़ा मन करत बा कटहरे के सब्जी बनाए खाए के, ओकरे में अचार छोड़े के, हम रखब अखब नाई। जानी कि नाई जानी? रुक जाओ तू मटको, यस नाई मनबू। जौधिक तोहरे मंगिया के बरवा हम बीन नाई लेबै, मटको जौधिक एक दुई लात तू पाए नाई जाबू मटको, तौधिक तू नाई मनबू। अब बोल रे मटकी, अब बोल, अब तू जौधिक एक दुई चार लात घुसा पाए नाई जाबू। अब आज के बाद देखाए न पड़ी, अब बोल केकरे पेड़ पर के हुए कटहर, अब बोल, अब बोल रे भैंसिया गदहिया, अब बोल। आज के बाद देखाए न पड़ी हमरे बगिया, नाई तो तोहार हम इज्जत पानी कुल उतार ले मटको भैंसियो। अरे दादा, तूर दीस करिहैया, अरे उतर रे भैंसिया, उतर पेटवा पर से। हमें नाई चाही तोर कटहर उटहर, आज के बाद नाई आइब हम तोरे बाग बगीचा में, हमें छोड़ दे दादा। हमें नाई चाही कटहर उटहर, हाथ जोड़ी थे छोड़ दे रे, जौन खाए पिए ही तो निकल जाई रे मोटकी भैंसिया, उतर, उतर, उतर हमरे पेटवा पर से दादा। अब नाई आइब, नाई आइब, हाथ जोड़ी थे, कसम खाई थे नाई आइब तोरे बगीचा में दादा अब हम। अरे बाबू भैया लोग, कहाँ जात बाटे हो? वह ललका बटनिया दबाई दो टन से, और घंटियो बगलिया दबाई दो। और वीडियो नीक लाग हो तो तनी शेयरो कर दिहो। हम और बढ़िया बढ़िया कार्टून के वीडियो बना के लेके आए, वैसे देखा करो कार्टून वीडियो हमार। नमस्कार।